जरा जरा किस मी, किस मी, किस मी, ओ जरा जरा। अरे पतोहू आवा, तू तो आउट ऑफ फ्रेम भागत आऊ। वाओ बेबी, कितना अच्छा वेदर है। अरे वाह वाह जिन करा, जल्दी जल्दी चला, वहाँ पानी है, गाड़ी में पानी लिया जाए। अच्छा, ठीक बा। ठीक बा, ई का पहिन ले है? मुझे तो यही मिला, यही रखा हुआ था घर पे। अपना गाँव कितना अच्छा है ना? बहुत प्यारा। देखो, कितनी प्यारी प्यारी हवा, इसलिए तुमको कह रहा था गाँव चलो, एक आध महीना रहा करो। मुझे तो बहुत अच्छा लग रहा है, मन कर रहा है यहीं बस जाऊं। इतना प्यारा है ना, ना कोई बिल्डिंग है, ना यहाँ पॉल्यूशन है, कुछ नहीं, एकदम ठंडी ठंडी हवा है। शांति है बहुत ज्यादा। हाँ, 4 दिन चला घरे, घड़िया झुराए तो पता चले। हाँ? क्या? कुछ नहीं बोला, चलो मजा आएगा, अभी बारिश हो जाएगी ना। अच्छा। मेरे घर के लोग भी बहुत अच्छे, पता है? अच्छा। सब एकदम कूल है। ओह। ये सब देख के कुछ बोलेंगे भी नहीं। पक्का ना, कुछ तुम एकदम पहन सकती हैं, हाँ। पक्का ना? अरे एकदम, तुम चाहे ये भी ना पहनो। हैं? हाँ, एकदम कूल है, चलो। ठीक है। इन्हन लकड़ी खूब बढ़िया से धइ लेई, चलत ही खूब पूड़ी कचौड़ी अपने बेटवा के फेवरेट कुल बनउबई। अब परदेस में कहाँ आँखी देखइ के पाए कचौड़ी मचौड़ी, वहीं त उहइ पिज्जा बर्गर खात है बेटवा हमार। आज सोचत ही अपने बेटवा के खूब निक निक आइटम पाइटम बनाइ के खियाइ देई। अउर दलपिट्ठी ओकर फेवरेट है, कहत है, "मम्मी, दलपिट्ठी बनवा कर।" हमरे बेटवा के देसी खाना बहुत जमत है। अरे मोरे माई, बेहबल भई हउ, तहार बेटवा आवत त हमरे अखियन चोक देबू का? अरे पतोहू, धरत ही तो हऊ जवन हई। हाँ, अइसन लागत है औरई के आवत नेता मंत्री। नेता मंत्री नाई आवत हन, तू समझत नाई यहू है। अब आज हमार बेटवा आवता, साल 1.5 साल पे आवता। अब सोचत ही कि ओकर कुछ मन पसंदीदा आइटम बनाई देई। हाँ, उहे कलुआ आवत है ना, यही बिना खुशी भई हउ है। तहार देवर है, ऐसे नाई बोले कि कलुआ आवत है। हाँ। हाँ, कितना निक बा संस्कारी हमार बेटवा। हाँ। अउतई मान गोड़े गिर जात है महतारी के, भौजाई के, सभई के। हाँ, उ त पता चलत है। ला हले भगवान बौरान हन, मुतई लागेन तब से। तू नाई मुतत हू का? सब करत है तो कई देत हन। त ऐसे ना करे चाहे, जब मनई बोलावत है तब आवे चाहे ना, समइये के करत हन। त तू बोलावत हू का? आई जा, आई जा, तब करी। तू बढ़िया त और? तू त और का? अब हम सब इंसान ही, रचिक करब, भगवान हन ढेर के करिहिने गल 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 गल। अच्छा, बेटवा आवत है तो उल्टा पल्ला मार ले हउ का? हाँ। जौने हीरोइन लागी। सेल्फी ले हमरे संगे, हमरे बुढ़ऊ के भेजे तो उल्टा पल्ला मार ले है। हाँ। अरे लकड़िया उठाओ, लेके चल, लेके चल, दउआ। अच्छा, ले चला भैंसे से, उहा हम ना ले जाबे, गैस अब नहीं बनाई सकतू का? उठाई लिहू कहत ही। भतार की काटी नहीं तो चली गई, चली लकड़ी लइके। अब हमरे बेटवा के चूल्हा खाना जमत है, काहे गैस से बनाई? अरे चलबू छिनरऊ का भाई, छिनरात हऊ। हैं? कहत है जल्दी बड़ा त हे हे करे हऊ, पानी बरसई लाग। अरे तो अच्छा तो है ना वेदर, कितना अच्छा तो बढ़िया है, बिल्कुल सब अच्छा है। रुको, मम्मी को बुलाता हूँ ना। बुला, बुला। मम्मी, मम्मी मेरी बहुत अच्छी, पता है? हाँ। यार, मुझे कुछ बोलेंगी ना, मैं ऐसे अरे, कुछ नहीं बोलेगी मम्मी, एकदम फूल है, फूल। अरे वाह यार, तब तो कितना सही रहेगा। 4 दिन में पता चलेगा, आड़ झुराई जाए तब फूल है कि झूल है। क्या हुआ? तो हम की तुम्हारी तारीफ कर रहा था मैं। मैं तो सुंदर ही हूँ। इतनी सुंदर हो ना, मेरा लिस्ट अपने बड़ा बड़ा करने लगता है। अच्छा। मम्मी, मेरी मम्मी कम सुनती है थोड़ा। कोई बात नहीं। मैनेज कर लेना। हाँ, हाँ, चलता है। अरे देवर आ गया। अरे बाप रे बाप, ई के है? हमार मेहरारू हवे। ई चड्ढी बाडी पहन के कैसन निकले हैं? तोहर मेहरारू हइन है? अरे यार। कुल काम रहे हैं ना तो जलते हैं, जेलस हो रहा है इनको। ये कौन है यार? इनका नाम सड़म्पा है। ये क्या होता है? ओ हो हो, मेहरारू का आगे भौजाई के नाम लइके बोला था ना, बड़ बड़कवा होइ गया है। यार, ये कैसे बोल रही हैं? अरे, वो जल रही है तुमसे। ये है कौन यार? मैं मार वार दूंगी इनको, मैं नहीं जानती कुछ। अरे बाप रे बाप, एस मेहरारू लइके आए हैं, हमही मार दही। अब हम बूढ़ा बोलात है ना, मोटका के नहीं समझी तो है। ये कौन था? अरे, मेरी भाभी थी। भाभी है तो ऐसे बोलेंगी यार? अरे, वो थोड़ा ज्यादा ऐंठन में रहती है ना। लेकिन तुम तो बोले थे घर पे सब चिल है, सब ये थोड़ी फूल है, मम्मी फूल है ना। मम्मी फूल है? भूल गई क्या? अच्छा, तब बढ़िया। मम्मी सही है। फूल है, हाँ, ये लोग तो डफूल है एकदम। तब सही है। हे मम्मी। आए बेटवा, आए। मम्मी अच्छी है यार। मम्मी का मोटापा ज्यादा है ना, तो पेट से बात करती है वो। हैं? हाँ, आ गई। अरे बेटवा, आई गया। मम्मी जी, नमस्ते। ई के यार ये? तुम्हार पतो। हमार पतो? दहिजरू के नाती फूक देब त बरा जाबा, वहाँ खान के गाड़ देबई ही। टांगिया देख, चिकन चिकन एकदम। का रे पतोहिया, हाँ? क्या बोल रही हैं? अरे फैशन हवइ। ई अइसन फैशन गाड़ी ना देबइ इनकरे। अरे तुरंतइ लेके जा बम्बई, कुल बम्बई में, दिल्ली में निक लागे, यहीं नाहीं, समझा? अरे तू साधारण थोड़ो हवइ, हीरोइन हवइ, बॉलीवुड में काम करत है, मार पैसा बा ओकरे। हाँ। तब का, तोका ऐसे लाद दे गहना गुरिया से। सही में? हाँ। ओम जय लक्ष्मी माता। अरे, अरे, अरे। जिस घर में तुम रहती हो, उसमें धन आता। मैया जय लक्ष्मी माता। गोड़ धइले, गोड़ धइले। अरे सुनत ही पतोह के गोड़ धइ जात है। हाँ, तबे पैसो बरसे। हाँ, सही बेटउआ। और का? अरे, हमें अपने वो बेटवा के ऊपर पूरा भरोसा रहा। देखा, जब यही बोला था ना मम्मी, फूल है। निके ही लेके आए। और का? पतोहू कौनो दिक्कत नाहीं, नहीं का? इहो निकाल दे। एकदम वो कुल स्विमिंग पूल में जाई तब। अच्छा। हाँ। बेबी पहिन के चले बिकिनी, गनवा सुने है हुआ। हाँ, हाँ। चला बढ़िया बात है, लेकिन बेटवा गउँवा देसवा सब जाने तो का कहे? तो का गउँवा देसवा जाने का कहे? हे पतोहू, हाँ? टिक्का लगाइ ले। अरे हमार प्यारी बहू, कितनी सुंदर बा। कितनी लंबी बा। Thank you. हाँ, तहिन नान के देखात है ओकरे आगे। टंगिया ओकर लंबा लंबा बा ना। हे बेटवा, पैसवा हमरे खाता में डलबा कि अपने में? अरे चाहे जहाँ आए, गाय घर में ने। ऊ तो बतिया है ये बा, एक आध लाख नाई देता हमरे खाता में। सूटकेसवा भरा बा एकदम। पैसा से? हाँ। बहू पकड़ा। जी। देखा मम्मी मेरी कितनी फूल है, एकदम चिल है मेरी मम्मी। चाहे तो तुम ये भी निकाल दो। मम्मी बहुत लेकिन रहने दो, गाँव है ना। हाँ यार। चलो, चलो, अंदर चलते हैं। मम्मी जी, मम्मी। क्या बहू? मम्मी, आइए जरा यहाँ पे। अरे का भा पतोहू, यहीं क्या करत हऊ? हम यहाँ पे डांस कर रहे थे। अच्छा, ऐसा बुला रही, हमको लगा पोटी आई है क्या? नहीं, नहीं, पोटी वोटी नहीं है। आइए, आपको डांस सिखाऊं। हाँ, देखा पतोहू, अगर पोटी अउबो की ही ना, हाँ। वह लोटा बा, वह बॉटल बा, भर लेहू, सीधा खेते में जाऊ, मारू पक्का से ना। हाँ? हाँ, लेटरिन नाहीं है पतोहू। ये सब तो नहीं हो पाएगा अब मुझसे। शौचालय बिदे प्रधान से कहे हई, अगर देवाई देही तो मिल जाए, तब ओमन पोकू। अबे फिलहाल लोटा भर के बहरे पोकू, हिसाब से खाऊ, नहीं धाई धाई लागे, रात बिरात कैसे जाबू, पता लग कीड़े ओली आई, ये करे लागत है। अरे ये सब छोड़िए, चलिए डांस करते हैं, पहले वो सब का देखा अरे पतोहू, डांस हुआ आवत का? हाँ, बहुत अच्छा करती हूँ। अच्छा, नाचा। चलिए, चलिए, डांस करते हैं। ऐसे करिए, ऐसे करिए। हाँ। गनवा गबू कैसे करिए? अच्छा, गाना, कौन सा गाना सुनेंगे पहले बताइए, बॉलीवुड का? हाँ। तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया। मारना नहीं है, आराम से। ऐसे ही ना? हाँ, और बहुत दूसरा गाना गाओ। और इधर आ जाओ, हाँ। और कौन सा गाना गाऊं? आप बताओ, आपको कौन सा गाना पसंद है? हुम्मी हुम्मी वाला। हुम्मी हुम्मी वाला? हाँ। अच्छा, हम, हम नहीं, वो जरा जरा होमी होमी होमी। वो अच्छा, जरा जरा, किस मी, किस मी, हाँ, हाँ, बताओ, और जरा जरा टच मी, टच मी, टच मी। हाँ, नाचा, करिए, करिए, ऐसे करिए। हाँ। ओ जरा जरा टच मी, टच मी, टच मी। ओ जरा जरा किस मी, किस मी, किस मी। ओ जरा जरा टच मी। अरे! पतोहू आवा, तू तो आउट ऑफ फ्रेम भागत हऊ। आप इतना जोर से धक्का दे रही हैं। अरे यार, पतोहू तोरे मुँह से गनवा बड़ा निक लागता। हाँ। और हाँ, ख्वाब देखे झूठे मूठे, मस्तियाँ बनाए जैसे साजना अनाड़ी भाई। आराम से मम्मी जी, प्लीज, मुझे चोट लग रही है। अरे, बॉलीवुड में हमका अमिताभ बच्चन उच्चन सब बोलावत रहेन, रेखा के जगह पर हमहिन होत रहे। अच्छा। सबसे हेमा मालिनी आई गइन। अच्छा। हाँ, ओकरे बाद जया बच्चन आई गइन, त हमार पत्ते कट होइ गया। कोई बात नहीं, आप फिर से ट्राई करिए। हाँ, हाँ, लेकिन बस ऐसे ना मारिए। हाँ, पतोहू आराम से। हो जाएगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। और कौनो गाना गावा अच्छा? और गाऊं? देखिए, वो सुनिए, बारिश आई है। हाँ। सुना है आपने? नहीं, तो नहीं सुने हई। देखिए, ये वाला करिए, ऐसे करिए, ऐसे करिए, सैटरडे, सैटरडे करिए, लेकिन आज तो संडे हऊ। अरे, गाना है ये। अच्छा। अच्छा करिए। सैटरडे गा, कल गा, हऊ वाला गावा। कौन सा? ए राजा जी वाला, हमरा के तड़पा के तू बोला न का पइबा। ए राजा जी, घरे अइबा कि ना अइबा? मतलब, ये कौन सा सॉन्ग है? मैंने सुना नहीं है। नहीं सुने हो, भोजपुरी गाना हवई। भोजपुरी गाना है? हाँ। तो आप सैटरडे पे करिए ना, वो भोजपुरी छोड़िए, वो सब नहीं आता मुझे। अरे पतोहू, बाहरे केहू आवत, भाग चला घरे में चला। चली जल्दी जल्दी कपड़ा कचार ली, दउओ बरसे लगेन तब से, डाल देई पानी उनी सुखाई जाए। कहो दीदी, तू यहाँ कपड़ा कचारत हऊ, घरे में अनर्थ होइ गया, अनर्थ। का अनर्थ होइ गया हो? अरे देवर आए न बम्बई से, त मेहरारू लइके आई हैं ना, हाफ हाफ चड्ढा पहिने बाहई है। मेहरारू लइके आए, मान ला ठीक बा, लेकिन ये हाफ हाफ चड्ढा पहिने वाली। अरे बाप रे बाप, जैसे तहार भाई करे वैसे ही ना समझत हऊ का? अब बम्बई से मेहरारू भगा के लियाई ही और घरे ना होए का शादी बियाह? हम त जनते ही रहे, पढ़ावे बिन भेजे रहे परदेस ना, इहे कुल करे बिना गए रहेन है। हाँ। पैसा भाई से, भाई लोग कुल खटत हन दिन रात खेते में, हाँ। लई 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 पैसा भेज देत रहेन बूढ़ा, इहे करे बिन त लवंडी पटावे गया रहेन। हाँ, तब का ना, बूढ़ा खुश भई होइहीं ना, हमका देख के गुस्सा ही लागत रहा है। हाँ, बर गई है बूढ़ा वो अब। चला, आई है ना, अब करही धरी काम धंधा करवावा जाई हमने। हाँ, तब का ना, अब हम सबे ना खटब, हम सबे खटी, ओकर बाद सबे जाए बम्बई, बम्बई से मेहरारू बेराई के लेके आवे। तब का? तब दिन रात हमार सबे गाँव में खटत रह गयो, कबो भतार हमने घुमाउन भी ना लइके गवा है। अरे का करे लइ जाए, महतारी के बस में तो बाहई मोहिनी दे दे बाही मोटकी। दिन रात ई खेते में खटत खटत मर गयन। हाँ, अबई तो बाटबो करा धान सान लगावे के। तब का आई बाहिन ना बाटई का लगइहियो नहीं। हाँ, तब का ना पता ना उतो होई कि ना लइ जाई है ना सहरी बड़ी। सहरी लइके आएन तो से का मतलब ही करवावा जाए खटाए खटाए। हाँ, तब का ना, चली खाना पीना होए, खाए ना आई कुल। हाँ। बने बने खात जाए तब पता चले। चला ठीक बा, चला खात पियत रहत जा, ओकरे बाद हम आवत हई। ठीक है। कपड़ा तनी डाल दी तब आई। हाँ। बतावल, गरहन बम्बई लवंडी पटावई। हमहू अब करब धरब थोड़ी रे कुछ, आई बाहिन ना अब करई धरई, ओनहू जाने तनी गाँव के मजा। हाँ दीदी, बोलावा, बोलावा, महंथरा के बोलावा। हाँ, बोलउतू काहेन, घरम त हइन। हे छोटका, छोटका, हे हीरोइन दिल्ली वाली। हाँ, क्या है? अरे काम वाम करबू कि क्या है, क्या है करबू? 2 मिनट रोमांस भी नहीं करने देते हो यार आप लोग बेबी के साथ। अच्छा, बेबी के साथ? के हवई बेबी तोहार? अरे आप लोग के देवर, मेरा बेबी। अरे बाप रे, देखत हऊ गाँव में अउते मन उछड़त ही ने। चला बर्तन वर्तन माज ला, गोबर रखा पाथला। ये सब नहीं करने आता मुझे। अरे ये सब करने नहीं आता मुझे, तो का करे बियाह कर चली आओ गाँव में। अरे तो मेरे यहाँ पे ना नौकर रहते थे, वो लोग सब लोग करते थे, और यहाँ तक मेरे बेबी भी करता था सारा काम। बेबी? हाँ, बेबी। लड़कियों बा है क्या तोहरे? अरे नहीं, नहीं, आप लोग के देवर, कितनी बार बताओ, देवर है आप लोग के, वो काम कर देते थे। पता है, ये जो है, ये जो है, सब वो धुलते थे। बाप रे, कपड़ा धोवत है निर्बसियो। मेहर बसा होई गवा बाटे एकदम से। और यहाँ रहत रहे ना, अपना जींस ना धोए पावे। हाँ, तब का ना बौराई गए हैं ना बम्बई में जाए जाए। ए, त का करबू, बस बैठ के गुचलबू का एक एक थरिया? हाँ, मैं तो बस घूमने जाती थी, पार्लर जाती थी और अपना ढेर सारा मेकअप करती थी और कुछ नहीं, बस। अरे राम रे राम, चला धान लगावे के सीजन आइगा, पर धानो लगावे के पड़े। ये सब क्या होता है? चौरवा जन गुचलत हो, चौरवा। चाउर? बाप रे, गंवारे लेके आई हैं का? गंवार नाई है, शहर वाली है। ए, तो यह कुल नाई पता, अब का खाथिन भतवा? अरे यार, आप लोग क्या बोल रहे हैं, मेरे कुछ समझ नहीं आ रहा है। चला अच्छा छोड़ा, अभी कुल बदलबू कि ना, कुल गाँव लवंडा घेरे हैं। अरे तो मैं फिर क्या पहनूं, मैं तो यही कपड़े लेके आई हूँ। ऐसन ऐसन कपड़ा पहिने? साड़ी। वो सब नहीं लाई हूँ मैं। हमने एक बाटे चला पहिने। हाँ, पहनना पड़ेगा, लेकिन मेरे से नहीं होगा। ये कैसे चलूंगी मैं इसमें, ऐसे, ऐसे, ऐसे? अरे बाप रे, अम्मा तो ऐसे चलत हऊ ना, टांग छितराई के। हाँ, एकदम सही है ये सब। हाँ, ऐसे, ऐसे कर तो बाहर आ जाती तब पानी बरसा बहाई है। अरे नहीं, नहीं, गिरूंगी मैं उसमें, इसमें थोड़ी ना गिरूंगी, ये तो बहुत कंफर्टेबल है। अरे राम रे राम, उछड़ ना हो तो ऐसे जैसे नान के लड़किया। हैं? हाँ, हीरोइन बनी है। वो तो मैं हूँ, इतनी सुंदर जो हूँ। हाँ, इतनी सुंदर जो हूँ। चला काम करे मनई के नैया। अरे मैं नहीं कर पाऊंगी ये सब। कैसे ना कर पाइबो? आवा चला बूढ़ा तो है। अरे, अरे। आवा। आवा जल्दी से। आप लोग लेके कहाँ जा रही हो मुझे? आवा बतावत है, बैठा। अरे छी। बैठबा करबू, छी छी करे है उहे। हाँ। बैठ तो गई अब मैं। एके ऐसे उठावा। छी, पोटी क्यों उठा रहे हो? पोटी? हाँ। गाय गोबर हउवै। अरे मुझे नहीं पता ये गोबर ओबर का, मुझे बस पता है कि ये पॉटी और इसको नहीं छू सकती मैं। अरे घर लीप देबू, घर शुद्ध होइ जात है। मुझे नहीं पता, शुद्ध हो चाहे साफ हो, चाहे जो, मुझे नहीं उठाना ये सब। अरे राम रे राम, जब शादी कइके आवत रहू तब ना सोचू गाँव में चलते त इहे कुल करे के पड़े। तो गाँव में क्या कोई काम ही नहीं है? बस ये पॉटी उठाऊं मैं? तो चला बर्तन घसा, झरा झरा, चूल्हा सइता, कपड़ा कचारे। मैंने ये सब कभी नहीं किया। कभी नहीं किया, करना पड़ेगा। नहीं, नहीं, मेरे बेबी को बुलाओ, मुझे ये सब नहीं करना, छी छी। बेबी को बुलाओ। हाँ, बेबी, बेबी। बेबी, बेबी मत करा, उठावे के, अच्छी, छी, बेबी सुनो ना, देखो ये लोग क्या करवा रहे हैं। ए, सरक भौजी। आए तो ढकेल देबा का मेहरारू के चक्कर में? हाँ, इतनी अच्छी हमार मेहरारू, ओसे हगवा उठवावत है रे। अरे राम रे राम, 4 दिन बिना शहर का चला गया, हगा होइ गया। कलरवा मैच करा अपन, हगा होगा तो हर काम उठावा है के। अपन देख ला सकल सूरत। हाँ, तो तबे इतनी चिक्कन पाए है ने। चिक्कन पाए है। चला तोर बेबी ना उठा तो तू उठावा। हम काहे उठाई? 10 दिन अभी तक लिया ये घूमे त हगा उठाऊ। अरे राम रे राम, 10 दिन छोड़ देबा, 10 दिन बाद। बड़ा शुद्ध करत हऊ, बड़ा शुद्ध करत हऊ। बेबी, तुम ये सब करते थे क्या? हाँ, ये सब कौन करेगा, पागल हो क्या? वही तो। ये सब खाली ये दोनों भौजाई करती है। हाँ। अरे बाप रे बाप, बम्बई जाते ही मन भुलाई गया का गाँव का कुल? हीरो बन गया है मेहरारू को लेके गोर गोर। इज्जतिये तोपे रहो, हीरोइन हवे। अच्छा, हीरोइन हवे, हमार सबका बेइज्जती करत है ना, अपनी इज्जत तोपे रहन। भौजी, ज्यादा जिन बोल। ये क्या कह रही हैं कि ये सब तुम उठाते थे? सच में ये सब उठाते थे? पागल हो क्या? ये सब मैं करूँगा क्या? वही तो। इन्हें लिया आई 10 दिन बीते तो सब यही करो वो। यही करवाओ रही, यहाँ तो करे के पड़बे करे। ए, मैं नहीं करूँगी ये सब, छी छी। नहीं, तुमको क्यों करोगी? मेरा बेबी रुको, अभी मम्मी को बुलाऊंगा ना। हाँ। ए माई। मम्मी के। अब भाई माई का हम ना चढ़ जाई दोनों पे, देखा। नहीं हाँ, मम्मी। तोहर माई तो ही नहीं है भाई। अरे हमार माई फूल है, फूल। का भरे यही तो हम का करता है? मम्मी देखो ना, तोर पतोहिया से हगा उठवा रहे हैं। का रे भतार काटिन, तो हमरे पतोहू से कुल करावत है। ए, त कराई ने का, काकरे बियाह करके ले आई है उहे। बियाह करके ले आई क्या आई है, त ई कुल गोबर हगा उठावे भी ने? हाँ? ई कुल तू सबे उठाऊ खवा नहीं की पतोहू? हाँ, बोला। अरे राम रे राम, का देख लू इनकरे अंदर में ये गोर गोर टंगरी। तब का इतनी गोर के बा, केउ बाय करी कि नहीं? हाँ। हैरान था दोनों जनी, दिखाता ही नहीं, यही लपकत लाइट मारता। पतोहू तू एक्कउ काम नहीं करत रहू ना? नहीं मम्मी। भौजी से मुँहे से निकते कर गणिया ही बा। ई त बेटवा तोहइन जानत होबा, देखे होबा, अब हम सबे का जानी, पतोहू देखी। लाज शरम नाय लगत होए ना, माई बैठी, भौजाई बैठी। काम ना करे, एकरे घरे खुद नौकर चाकर हैं। काम पता है मम्मी, जिस दिन नौकर नहीं आते थे ना, उस दिन ये कर देते थे। इतने अच्छे हैं ये, पता है, ये मेरा जींस, ये टॉप, सब कुछ धुलते थे। अरे, तो जरूरी रहा माई बताओ, ही करे है। ओ, ऐसन बात बा। पतोहू तू चला, अंदर चला। हाँ। सब देख ले तो हैं। ठीक, चला, जा निकल दे धीरे से। ठीक है। काली नदिया के गाड़े, आ निबेहुरा, मेहर बसा होबे कुकुरा। यही कुल करबे, मेहरारू चड्ढी धोवत रे। करे करियवा नाग, आ, कोबरवा। त का करी? नान करा है ना, कारण भौजी है, कचार दे, हाउ कचार दे, हाउ कचार दे। अउ आजकल मेहरारू के धोवै लागे। करे ना दिए गड़े यही रहे, राछा ते से कहू अपन शर्ट नाई कचारत रहे, मेहरारू चड्ढी कचारत रहे, तो इतना बुरा दिन, इतना बुरा दिन आइ गया ना दिए गड़े। त का करी, ओकरे पैसा बा इतना, एक दिन नौकर ना आयन त का नहीं कह सकी? हाँ, पैसा बा त गड़िए धोई दे ना दी गाड़ू। घसी थे, मशीनी में नाई दे, धोई जात है। मशीनी में इतना नाई करे जरूरत बाटे। पैसा बा त मेहरी गाड़ धोबे। चला तो 1 लाख देत हई ने। चला। हाँ। ठीक हगा उठो अगुआ सी। जाए दा, अब हमहू सबे ना करब, हमहू सबे बम्बई खाई सब। और दतवा सही कराई दे जोन गई पियब ने। ढेर बोलत जिन भाई, थबड़िया जब भल भाई से बड़ी है ई है। तू चला, तू हटाई ऐसे, जा ओकरे लगे। ओ पता लग दूसरे के घरे में लिया जाए, ओका पता नाई ने। ओकरे दतवा के चक्कर का पड़ा है जा। भैया चुम्मा ले जिभिया अटक जात है, बतावत रहेन। बेटवा, तू हटा पहले यहीं से। हम जाते हैं मेहरारू। एकरे चक्कर में तोन्हन जिन पड़ा कर। हे देख, गोबर फोबर तोन्हन उठाई ले। अच्छा, काऊ दे दे हाउ, आ सोपत दे दे हाउ का, हम सबके। अरे, अब सोपत दे देबै, या पाई जाब तो तोन्हन दे देबै। करोड़पति के बिटिया हवै उ। अरे, चल। अरे, राँड़ के बिटिया चुप रहा। जब आई जाए मजे के पैसा कौड़ी ने, तो हऊ सबे रानी बन जाबू, चार ठे नौकर धई देबै, तू सब खाली बैठ बैठ के खाबू। गोबर उठाई ले फट्टा से, उठाई ले। देखत का है, उठावा। हाँ, उठाई ले, उठाई ले, अम्मा के मुँह में पोत दे जल्दी से, पोता। हाँ, पोतवाई देबै अम्मा के मुँह में। इही के मुँह में छोप दे तू काहे ना? अरे बाप रे बाप, काहे के तू नाई छुई सकतू का? हाँ। महंथरा भाई हऊ। छोपू जिन अम्मा, छोपू जिन। छोपू जिन। अब हाँ उठाई के मारम मुँहे पच से। अरे तो जाना हमरे हाथ गोड़ नाई बा। उठाओ रे कांच कुल। जिंदगी भर रड़ऊ कंडा बीनत रहिन, ताले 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 कंडा बीन बीन उपरी पाथत रहिन। आज पंडिताइन भई हईन। तो हाथ कुल करावत है, वो अपने नैहरे में तो ना नाई करत रहे। हाँ, तो कंडा बीन बीन तो लियावत रहू, जैसे ही हगई पलरी लेके जाई दौड़त रहू, गाड़ी लगी हिरकाए रहू। तू ना दौड़त रहू का, तू बाकी रखे रहू, बहुत बोलत है, पतोहू आई गई। चली, हमरे पतोहू के चाहे के टाइम होता। अरे अच्छा, बाप रे बाप। सबे काम करब, का इनकर नौकरानी बनी है। चला, चला। हाँ बेबी, बैठो। हटो यार। क्या हो गया? ये सब मेरे से काम नहीं होता, ठीक है? अरे तो मैं थोड़ी तुमको बोला ये सब करने के लिए। हाँ, तो वो लोग आई, मुझे लेके गई, तुम्हारे होना चाहिए। मुझे पता था क्या तुम जा रही हो? हटो, मैं नहीं जानती। ये सब करवाना हो तो भाई ले चलो मुझे, या तो तुम रहो, मैं जा रही हूँ, तुम करो यही सब गोबर फोबर, पता नहीं क्या क्या। अरे तो तुमको नहीं करना पड़ेगा, मैं तो खुद ही नहीं चाहता तुम ये सब करो। नहीं, मेरे से तो नहीं होगा। तुम्हारे हाथ में दाग थोड़ी लगने दूंगा मैं। हाँ, वैसे भी मुझे नेल एक्सटेंशन करवाने जाना। अगर मेरी दोनों भौजाई कुछ कहे, इधर चलो, उधर चलो, जाना नहीं, मुझे पहले पूछ लेना। ठीक है तब। सब मैनेज करना पड़ेगा मुझे। लेकिन देख लेना, अगर ये सब करवाएं तो मैं तो भाग जाऊंगी भाई यहाँ से। अरे क्यों भागोगी? 10 दिन की तो बात है, घूम के चलेंगे ना। ठीक है। हाँ, थोड़ा रिलैक्स करते हैं ना। अरे, लेकिन कोई आ जाएगा यार, हटो। एक चुम्मा दे दे कोई। अरे, एक बेबी, हटो। नहीं रहा कोई भी। हटो यार। इतनी प्यारी है, काहे शर्मा रही है? हटो यार, ऐसे थोड़ी ना होगा। ज्यादा जिन छिनरा। हाँ? क्या बोले? ज्यादा ना छिनराओ, दे दो। छिनराओ मतलब? अब कैसे समझाए तुमको? कुछ अच्छी चीज होती है क्या? हाँ। तारीफ कर रहे हो मेरी? सुंदर। Thank you. ले ली? हाँ? ले ली? नहीं। अरे यार, हाँ। अरे मोरी माई रे, कुल त पतोहियन हमार नान नान हईन, इतनी बड़ी के बा, एकर मतलब हमार नईकी पतोहिया या दिल्ली वाली। हम जानत रहे पतोहू, एक न एक दिन तू गाँव में ढली न जाबू। अरे हमार पतोहू साड़ी पहिन के पोछा मारत हू। अरे मोरे माई, सोचत ही तोहई आजै सोने कंगन पहिनाई देई, लेकिन अबई नाई, पैसवा निकल जाए तब, अबहीं पहिनाई देब, लइके भाग जाई तब। पतोहू कुछ खाऊ? अरे मोरे माई रे, हमार पतोहू बतावल अबले भूखी बे। रुका, कहाँ गइन दुनो मिली राँड़ के बिटियन, दुनो मिली कही दे हमरे नईकी पतोहू के। अब बम्बई का जरूरी पतोहू तोहे पोछा मारे के, हाँ, का जरूरी बे? पतोहू बोलत नाई हऊ। केतना धीरा पूरा बा, हम गलत समझत रहे। इतनी धीम, सरल, सुशील, उल्टा के जवाब तक नाई देत। अब हाँ सड़म्फा होतिन, ओ होतिन, खाए ले जातिन हमका। अरे वाह पतोहू, गार गार पोछा मारत हऊ, मारा। अरे माँ दुलहिन, केतनी नीक पतोहू मिली बा। हम जाते तोहे बिना सेब संतरा काट के लियावे ना। हाँ, मारा, मारा पोछा। अरे, पतोहिया हमार यहीं बाटे, मोबाइल चलावता, तो वहीं के रहा? इतना बड़ा का, इतना मोट शरीर। चली त देखी त के या पोछा मारता। हम त कही ये हईन, ये त गांड उठा के मोबाइल चलावत हईन। चली त देखी। पतोहू, पतोहू बाहर नदी के गाड़े। का रे निर्बसिया? का करत है नदी के गाड़े? ई का अम्मा? खड़ा हो, खड़ा हो, भगवती के लूटा, खड़ा हो नदी के गाड़े। तोका तो फूक दे, जर जे देखत हुए का। ई का भेष बदले है या देवर? ई क्या करत है रे? नदी के गाड़े मेहरी के तोरे काम न पड़ेंगे, ना ते धोती पहिन ते पोछा लगावत है। एकदम से मेहर बसा हो गया है का? बम्बई जाता मन बदल गया है ना, मेहरारू गांड चाटे लाए है गया है। देखत ना, यहू मेहरी के नाते छक्का बन जाए नदी के गाड़ा। हाँ, तब का नहीं कहे वाली बात थोड़ी ना, बन नहीं होई बम्बई में पैसा कमाए बीता। ए, जा तू बहिनी। का कहे? आई फिर से कह तो। लड़की का आवाज निकाले लागिन हो, इतना बड़ा कलाकार है। मीठा हुआ ये है का? हे देख, तोका ऐसे ही रहे खोई तो दुई के दुई दिना में निकल जाएंगे ऐसे तई जाने। उबियवाई ले है एकदम हमका। नहीं, नहीं, रुक जा, तहा दुलारो बेटवा पैसा दे, फराए पैसा। घंटा पैसा दे, देश दुनिया सब थूकि आवत हमरे ऊपर। आज गई रहे गाँव, सब थूकत रहा रे, तोहार पतोहू आई बाटाई, टंगरी खोल खोल चलत चड्ढा पहिन के। कुल छोड़ा, आ गए हैं बरैनियो पाहुर देवे। कहत है ना रे, के आवे लड़की भगाई के लेके आई, का तहार देवर माई। हे भौजी, बस कर, पकड़, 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 भगा खाइल मोहे में। तू खाई ले तना दिगाड़ू। ऐसे बोल जात है बड़े छोटे से। कचर, कचर, कचर करे आइन। हमार मेहरारू होय, ओकर ना काम करे देब। दे पहिले तोर चीर हरण करी नदिये गाड़े। आ देखा, का रे निर्बसिया, तैं धोती पहिने सीख ले है रे? हाँ, आवत हमरे। हाँ, आवत हमरे, इहे कुल करा। पैंटे पे धोती पहन के मेहर बसा बना है। केकर सड़िया, हम चिन्हतइ नाहीं रहे, हम कही तोन्हन है नाहीं के, हम त कही नइकी दुल्हनिया धोती पहिने बा। हम का जानी केकर हवे, का होही कतो समान। के लतवा मारे समय? तोहर माई। का रे माई, इतना जोर से मार दे, बवासीर अंदर चला गया। अरे भैया, तब त नगदई बे ना, 3 साल से ऑपरेशन के बारे में सोचत रहा, अंदर चला गवा त नगदई बे, तब त डॉक्टरे काम खतम। अगर तोहे सब ज्यादा प्रॉब्लम, हम आपन मेहरारू लेके चला जाई। हाँ, तो चला जा। और कबहू आया जिन। तब वो सूटकेसवा दा जौन पैसा भरा बा। रहा 2-4 दिन त जाया, कवन लूट लगी बा वहीं जाए के। इतना ही बात है, हमार सूटकेसवा दई दे हमें। ले जना दिए गड़वा सूटकेस अपने गड़िया में नाहीं ले जाने। जब देखा तब उहे पैसा के ताव देखा, तो इज्जत से बढ़ पैसा नाहीं ने। देश दुनिया सब हमरे ऊपर थूकी ना आवत, निकल जाएंगे ऐसे ताई। हे अम्मा, पैसा चाहे जहाँ से आ जाए, इज्जत ना, इज्जत ना खरीद पबू, जानो कि नाहीं? तारा सही कहत हू, केतना इज्जत बटोरे हऊ रड़ाऊ। भतोर गड़व नहीं ते। ए। रात की भाग गरू 1 बजे आऊ, आपन नाहीं बतावत हू। अच्छा चला, आ जाई, बकरी बा है क्या कुल? बकरी बा है क्या? मुँह जिन खोलवाओ तू। देखा बहिनी, केहू नगद ना आए बा, हमार मुँह खोले तो जाने रहू तब। कैसन बहिनी बहिनी करे तो जरा नाती लड़की है का ताई? सड़िए पहिने रहे तो तनी रोल करत रोल करत ही, बताई दे लिया जो, हे पतोहिया, नइकी दुल्हनिया, निकर बहरे। जी मम्मी जी, बोलिए। देख कितनी नगद। या देखा, गाड़ खोल के बहरे आई गई, यदि मुरी माई टंगरिया तोप रे, टंगरिया तोप ले। अरे, ये मेरे ड्रेस है, ऐसे मत ओकरे टंगरिए पे तो फिदा है। आए त तना फिदा रहा, टंगरिया काट के लेग पीस बनाई बेचवाई देबै। एक टांग हैदराबाद, एक टांग लखनऊ, बीच में हम रही थे। निकर जो लइके, तुरंत निकर जो, दुई के दुनो मिले, निकर जो कहता ही, निकर जो कहता ही, निकर। जा बेबी, चल, इन्हें सब बहुत अखरत ना। ए लौंडा लेके भूसा में घुसी रही, तब ना कुछ कहीं, तब जमाना ना थुका। हाँ, ओकरे टंगिए देख के तोहर सबके जीव जरता। हाँ, मेहरारू बिना भौजाइनियन के बेइज्जत कइना आवत ए, ए बोलत हईन, ओ बगलिया वाले के लाइक घुसरी रहीन। लाज शरम नाय बाटे ने माई। अरे हमार माई खुदे घुसरी रही। चल रे। ले सुना, सुनी ले, लाल पैदा करे रहो, सबसे छोट है, दुलार से भेजे रहो पढ़ाई। रुक नदिया गड़े, रुक।